हम तो तार गइनी हो, सुनर वर पइनी हो, अपने राजा जी के प्यार में संवर गइनी हो। कि ई खुशी अब रहे ना गंवा रे सखी, सैया दुलारे। आय हाय हाय सखी पियवा दुलारे, आय हाय आय सखी पियवा दुलारे। चल जल्दी झाड़ू बहारू कई के चाय वाय बनाइ ली। झिंकुआ पापा पूछत रहन चाय बनावे खातिर, त अबे बनाऊ ना है केहू चहियो। चली बनाइ देई, सब पी हुई ले। का रे मोटकी, दुपहरिया में झड़ुए बहरुए होत रहे का? चाय वाय ना मिले का हमका? आ का भा अम्मा, अबे झड़ुआ लगावत ही, अब जानती नहीं है ललकी के तबीयत खराब, ये गए है दवाई का, आ दखिनहिया हइये ना है, नहीं तो करवाए लेती, जल्दी जल्दी होइ जाते। अब हमहीं अकेले ही तो कितना करी? बस इहे बहाना, दिन निकल जाए तब उठू, फिर कहि दू कि कैसे करी हम अकेले। 5 बजे उठे अम्मा, बर्तन वर्तन माजे ही, बर्तन वर्तन माज के देखतू ना लगाए ही, सब कुछ कमो होइ गया। बस ये झड़ुआ बहरुआ कई के सोचे चढ़ाए दी चहिया, फिर जाए गोरू कोयरो चलाए देई। अरे बाप रे, अबे गोरू कोयरो ना चलाया है त? 12 बज गया है, हमार गोरू अब खाउ ना पाए अबे कुछ, मनई त मनई गोरुओ परा है बेचारे। तबे त हमार भैंसी दूधवा देब कम कइ देहे है, तबे सोचत ही काहे के दूधवा कम करत है इतना। अरे नाही बूढ़ा, ऐसी बात ना है। अब का करी, अकेले कितना काम करी, जानती नहीं है, इतना बड़ा घर दुआर है, पूरा बहारत वहारत इतना टाइम होइन जात है। अब हम का करी? सुबेरे झिंकू के पापो ना दिखाई देत है, पता नहीं कहाँ चला गा है। कहे है तनिक कोयर बलवाए ला जा, अब हरियरी तनिक बलवाए देते त भैंसी खाए लेत, नहीं खाबे ना करते, वो सूखा सूखा भूसा डाल के दे दी तो। अब ओमा खरी ओरी चलावे के पड़े, तो खइया खरियो ना भिगाई यार, कैसे चलाई? अब आटा डाल दी तब तू चिल्लाबू। झाड़ू लगावे से पहिले अब खरी भिगाई के आए ही, अब झाड़ू लगावत लगावत खरी फूल जाए, जाए के चलउबे, तब खा लिए भैंस, नहीं खाती नहीं। ओहो हो हो, अबे तक खरी ना भिगोए हैं, कुछ करे ना है, मैं कहीं खरी भिगोए का है चलाई है, और आटा चला दिए तो हम चिल्लाबे, काहे के ना हम सबका चिल्लाबे करी थी ना माई हरे का। तू सब जनी खा खा मोटात या, कोनो कामे के ना। भैंसी के चला देबू त दूध देत हूँ तो भैंसी हमें बेचबो करी थी, हम कुछ पैसा आवत है तो कुछ नहीं खाए का मिलत है। अरे बूढ़ा, अब तो लागत है तू बहुत ज्यादा ही बोलती है। ऐसे लागत है जैसे हम सबको कोनो कामे ना करी, हमका सबको मार खवाए खवाए भैंस बनाए दिए हैं। हैं, रोज फल फ्रूट लाई के खवाती हैं, उहे दाल तो उहे चावल उहे रोटी, और कुछ ओकरे आगे बन ना सकत घरे में। तनिक दाल ओल भिगोए दे तो ऊ खाती नखरा होत कि इतना काहे भिगाए दे, उतना काहे भिगाए दे। आ यहाँ बतावत यहाँ कि खवाए खवाए मोटवाए दे यही सब जनी के। जा खियावा भैंसिया का, अब जाबो न करब भैंसिया कड़िए, चलउबे न करब, जा चलावा आपे, बेचत या दूध तू तो जा चलावा। का मजाल है कि छटाक पे दूध मिल जाए घरे खाए खाती, नाई घरे वाले खाए के ना देइहैं, बस जौन दूध बेचे से बचे ओकर दही जमाई जाए, फिर घिउ निकारा जाए। वो घिउ नो ना है कि हमका सबका मिले खाए का, उहो ना मिले हमका सबका खाए खातिर, ओका बेचा जाए, उहो बेचिहैं, उहो बेचिहैं, उहे माठा मार के रख देइहैं, ला पिया खा, बाकी और कुछ ना मिले घरे में। का फायदा हमका सबका भैंस लागे से? बहुत बोलत है तू मोटका, आवे त हमरे बेटवा के तो बताई थी, दूसर बियाह करवा दे फिर रहू। जा तू ना करवा ना दे तू अपने बेटवा का शादी, तोरे बेटवा के पूछे, हमरे ऐसे रही घरे में रहिए, नहीं तो और केहू होता ना पहले न भाग गए होती। जैसे यहाँ तो है सबके 1 रुपया मांगत कबो निकरत नहीं, ब्लाउज में चटकी लगाए लगाए कपड़ा पहिनत ही हम। हमार जिंदगी बर्बाद होइ गई तोरे घरे में से बियाह कई के। जा करवाई दे, केहू और आई के रह जाए त हम बताऊ। रहा मोटका, तोका हम बताई थी, सहिए करा दे बेटवा के बियाह अपने दूसर, तब मजा आए तोका सब जनी के। अरे बार बार धमकी का देती है, जा तू ना करवाए दे तू ना का, हमके बार बार सुनावा जिन समझू, केहू काम वाम ना करे का, हमको जाए काम करे का है। अब आई चली चाय पानी चढ़ाई, जब अपने बेटवा के बियाह करवाए दू तो हम चली जावे घरे से, समझू? रहा मोटका रहा, आवाज हमरे बेटवा के बताई तोका आज। जाई थी बुढ़ऊ से बताई थी कि तोहार पतोह लड़त है, जा तुहिन देखा, कुछ ज्यादा बोलत है ये बूढ़। अबे तक कब का झाड़ू लगाए ले होई, चाय चढ़ाए दे होई, दे दी चाय, लेकिन इनका सब जनी के तो सुनावे के है। खटिया बैठे बैठे मारा जिंदगी नरक होई गई हमारे घर में बियाह होई के। एक ही वो दहिजरे पुतवा हमार मर्दवा पता नहीं कहाँ घूमत है, कोनो काम में कहवे तो काम न करे, बस घूमत रहे इधर उधर। चली जल्दी जल्दी करी, जौन होए तौन देखा जाए। देखी तो बूढ़ा कैसी बियाह करावत ही, के इनके सबके घरे में आवत है। सब जानत हन गाँव भर के मनई कि कैसे है ई घर। देखी तो के करत है, के आपे बिटिया इनके घरे में। सरवा इतना टाइम होइ गया है, पता नहीं कहाँ रहि गई, अउबे ना भई। कहे रही आवत ही 10 बजे, कब से आई ही घरे से बहाना बनाई के। अबहीं मोटकी जान पाए तो और नौटंकी होइ जाए, पता नाहीं कहाँ रहि गई। हम इहे चाही थी, अब इनसे शादी ब्याह कइ ली, छुट्टी मिले मोटकी से। हमरे अम्मा बस मान जाती, बस कइ लीत बियाह, लेकिन अम्मा से बातियो ना कइ सकित। अबे उनका एक ही पतोह वैसे नहीं है, अगर हम बात करब तो हमहिन गलत निकल जाबे। कौनो बहाना होता भगवान कि हमका मोटकी ऐसे छोड़ के चली जाता है, नाहीं तो अम्मा हमसे कह देती कि दूसर बियाह कइ लेत, तब हम इनही से बियाह कइ लीत, बस हमार जिंदगी सफल होइ जात। एक तो इतनी अमीर यहाँ अपने साथे बॉडीगार्ड लइके आवत ही। हाँ, हमहू क मिल जाता एक आध 2 लाख रुपया, बस हमहू ऐसे इधर उधर घूमे से अच्छा एक आध दो ठी दुकान उकान डाल दी। बियाहवा होत तो मिल जाता है, बियाहवा ही ना होत का मिले, मोटकी से तो कुछ मिले वाला ना आया है। अब इही से बियाह करी तो मिले सब कुछ। बेबी, आप कब से बैठे हो यहाँ पे आके? मुझे तो मालूम ही नहीं था। अरे आवा हो, कब से तोहार इंतजार करत ही। हमार दिमगवे खराब होइ गया रहन कब से ही घाम में बैठे बैठे। अच्छा हुआ आई गयो। और काहे ई बार बार बॉडीगार्डवा लइके आवत हू आप? ई हमका अच्छा ना लागत, हमका इसे घूर के देखत है, हमरे तोरे बीच में ई बाधा बनत हमेशा। अरे यार, तुमको तो पता है ना हमारी करोड़ों की प्रॉपर्टी है, इसकी वजह से ना डैडी अकेले आने नहीं देते, कहीं नहीं जाने देते अकेले, बॉडीगार्ड साथ में भेजते हैं, तो क्या करूँ मैं? हाँ, हमका पता है, लेकिन इतना देर से आए है तो अब हमरे बगलिए में बैठबू, कैसे दूरिये से खड़ी रहबू? कब से तोका देखे बरे परेशान रहे, जानतू ना तोका हम घरे से कितना बहाना बनाई के आई थी। हाँ। हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ। अरे, तुम नीचे क्यों बैठ गए? मैं ऊपर बैठी तो आप नीचे बैठ गए, क्यों? अरे, हमार तोहार देखे के मन करत है, ऐसे कैसे देखब तोरे बगलिए बैठबे तो? अब तोरे सामने सामने बैठत है, तोका अच्छे से निहार सकब कि ऐसे? तुम मेरे से शादी क्यों नहीं कर लेते? डैडी भी तैयार है, बोल रहे थे कि शादी कर लो, शादी कर लो, शादी कर लो ना मुझसे। अच्छा, तोहार पापा हमसे शादी करवाए देइहैं? हाँ, मैं डैडी से बात कर लूँगी। क्यों नहीं कराएंगे? कराएंगे ना, तुम भी अमीर हो, कमाते हो, ऐसे थोड़ी ना हो। करा देंगे डैडी शादी मेरी तुमसे। अरे, ई तो हमका जानत ही है अमीर यहाँ कि हम कमाई थी, हम तो एको रुपया कमाबो ना करित, एमुर ओमुर बैठी थी कौनो तरह चौराहा बैठत बैठत। एका हम जब आवत जात डेली देखत रहे, हम कही कौन लड़की आटे बॉडीगार्ड के साथे आवत जात है, तब पता चला अरे ई तो बड़े अमीर खानदान के लड़की आटे। हमका का पता रहन कि हमरे प्यार में गिर जाए, लेकिन हमरे प्यार में गिर गई तो हमार नसीब ही आटे। लेकिन अब का, इतना झूठ तो बोल दी नहीं कि अमीर ही, कमाइत खाई थी, लेकिन ई तो हमरे घरे में केहू को देखे तो कहे का बोलते हैं सब गरीब गरीब है। अब हमार सदियो होए कि ना होए, चला देखी थी का कहा था और। क्या हुआ बेबी, तुम उधर में मुंह क्यों कर लिए? चलो अपने माँ से मिलाओ ना मुझे। अरे कुछ नहीं, ऐसे मुंह ना कर लेन रहे। हाँ, मिलाए देबे तोका, अबहीं नहीं, लेकिन हाँ, मिलाए दे, पहले हमका बतिया करे देबू तब ना, नहीं तो इसे अचानक बात करब तो हमारे अम्मी गुस्सा ना हो जइहैं। तो जानती नहीं है, घरे परिवार के, गांव देश के मनई हैं, तू शहर में रहत हू, तोरे घरे के तरह हमरे घरे के रिवाज ना है। तो अब बात करी थी, अबहीं नहीं, थोड़ा टाइम बाद तोका मिलवाई थी। ए बेबी, हम तोसे एक ही बात कही का? हाथ हटाओ, हाथ हटाओ, मैडम के पास से हाथ हटाओ। आपने हाथ कैसे लगाया मैडम को? हाथ हटाओ, हाथ हटाओ। ई तो और सार अलार्म की तरह बाजे लागत है। जब भी एकरे कबो हाथ होथ पकड़ लीत ना, जैसे लागत यह आटे एके पति। जब देखा तब ऐसे अगर तनिको हाथ पकड़ लेई तो अलार्म की तरह बाजे लागत है। 3 महीना से आज इनका हम जानी थी, लेकिन आज तक कबो हाथ पकड़े ना देस सार। देखा था कैसे देखा था घूर के। ओ मिस्टर, मैं कब से बोल रहा हूँ हाथ हटाओ, तो आपको सुनाई नहीं देता? पहले हाथ हटाओ। का हो, हम तोसे इतना प्यार करी थी, तोहार हाथों ना पकड़ सके? सरऊ हो, जब देखा तब कहत हैं हाथ हटावा, हाथ हटावा। ये कौन सहूलियत है? कहते बॉडीगार्ड रहन तो बॉडीगार्ड की तरह रहा, चुपचाप खड़ा रहा साइड में। तुम्हें पता नहीं, अभी हमारी शादी नहीं हुई है, इसलिए बॉडीगार्ड साथ में पापा मेरे भेजते हैं ताकि मुझे कोई टच ना कर पाए। अच्छा ठीक है, हमहू जाते ही घरे, नहीं तो तुहू सबको परेशानी होइ जाए। हमहू सुबेरे सुबेरे बहुत काम रहत है, जात ही। अब हम गाँव घड़ी के मनई, हमका बहुत काम रहत है। तू के से आया है? अपने कार से आया है? हाँ हाँ, मैं अपने कार से ही आई हूँ, उधर ही खड़ी की हूँ अपनी कार। चलो ठीक है, फिर चलता हूँ। हाँ बेबी, बाय। बाय बाय बेबी, मैं जा रही हूँ घर पे, कल मिलती हूँ। हाँ हाँ ठीक है, ध्यान से जाओ। हाँ, ये बॉडीगार्डवा सार कैसे देखत रहत तोका। इसीलिए तो पगार मिलती है उसको देखने के लिए। हाँ हाँ, इहो बात सही है। जा, जा, जा। चली भैया जल्दी, नहीं घरे में होइ जाए बवाल। इतना टाइम तक कहाँ रहे, सुबेरे घूमत है। मैडम, आप उससे दूर रहा करें तो अच्छा नहीं लगता है मुझे, आप उसके करीब इतना जाती हैं तो। 3 महीने से मैं उसके पीछे पड़ी हूँ ताकि मेरे पैर में गिर जाए। तुम ऐसे करोगे तो कैसे होगा? हाँ, हाँ, ठीक है मैडम, चलो फिर अब चलो जल्दी घर पे, नहीं साहब नाराज हो जाएंगे। हाँ, चलो जल्दी।